कितना बजे? आज हमार मूड बन गया है, जाए बजारे। एकदम आराम से जा बजारे, और जा होटलबाजी करब, और जा खाब चाट, चाउमीन, पिज्जा, पिज्जा, बर्गर। दुनिया भर जितना चीज खाए वाला होए, आज सब खाए डूबे। आज एक्को काम न छुआ, काहे से कि इनसे मारे खटाए खटाए देखत एकदम दुबरवाए दे। अब लायक ना शरीर ना रह गया है, ना देखे लायक, ना ताके लायक। आज जही मेहरारू देखे उहे कहे, "बहिनी, तू तो बियाहो में एकदम मोटा रहू, आ हियाँ आए के बाद दुबराए गया हूँ।" अब उनसे से का कही, इतना इनसे खटावत है, इतना काम करी थी, खटत खटत हमार देह एकदम दुबराए गई है। और तो और ये कहबे करत है, जब नैहरवा जाए तो हमरे सखी सहेलियन सब मिलिहे, कहिहे, "बहिनी, तू तो नैहरवा दनवा खाए के ससुरवा में गंवाए दहू।" अब हम उनसे से का कही? बतावा, खाना तो यहू खाते, हुआँ खाते ही, लेकिन हियाँ खनवा देही नाहीं लागत, नैहरवा खनवा एकदम देही लग जात, मोटाई टटाई जाई थी। आज हमार मूड बन गया है बजारे जाए खाए पिए, तो आज जाब और बल में खाए पी के उबे एकदम पेट चकाचक पे के सब खाना ना खाब। और सबसे बड़ी खुशी बात ये है, अपने बुढ़ऊ के कुर्तवा से ना 500 रुपये निकाल ले और वह 500 रुपये में इतना हम अपन पेट भर लेब ना कि हमके एको रुपये की जरूरत ही ना होए, हमार पैसा खर्चा ही ना होए। और तो और छोड़ा सब बात, जाई हमें हुआँ से लौट गई नहीं, हमें केहू आई जाए, कहीं एके काम कैले, ओका काम कैले, धनवा भर ले, एका कैले, दुनिया भर के काम नहीं ना दिए, अबे सब कुछ पड़ा है ना, आज खाए पी के लौटब तब। अरे, हाँ? सारे ना के हम सोची आपन मीजत है। बेटवा। हाँ बाबू। तोहार मेहरारू हमार कपड़ा पछारत नाई। देखत है, एकदम कोहकट होई गई बाटे। इतना गंदा होई गई बाटे, ओका तबही कहत रहे पछार दे हमार कपड़वा, लेकिन सुनस नाई। सुनस नाई? हाँ। तू एक काम करा। का? जितना कपड़ा तहार है ना, हाँ। तू जा अबहिने ले आवा। अच्छा। कैसे ना पछरिए, हम बतावत हई। सही, सही। हम पछरवाए के रहबे। पछरवाए देबा ना? पछरवाए देबे। ई जवन कोहकट भई है ना, हाँ। कालर ओलर जवन देखा भोगड़ियान है ना, हाँ। सब एकदम में स्प्रे मनवाए। सही, सही। मनवाए देबे। चला ठीक है जा भैया। लेके आवा। तोहरी की नहीं, जब तक क्यों ना आई? जा, लेके आई। अरे, बड़ा तेज तेज मार गया था। हाँ, हाँ, हाँ। जा जल्दी लेके आया। पूरा लेता आया, हम दू ठे मारू लेता आया। हाँ। कैसे हमार मेहरारू कपड़ा ना धोए यार? बाबू बताओ, बुढ़ाई के बहाने इनकर कपड़ा ना धोई है तो केकर? सुना पहले, हाँ। ये हमार पूरा कपड़ा है, रह जा, रह जा, अबे ना देबे। हाँ। अबे इहिम हम 500 रुपया रखे रहे। अरे यार, यार। रुक, 500 रुपये हम रखे रहे, निकाल ले, नहीं अबे भी जुट जाए। सही कहा था। लाओ पैजामा नहीं रहे। हाँ? यार, ये थैली में हम रखे रहे यार, पैजामा में। हाँ? ला पकड़ा पैजामा तो, यह। हाँ, ये तो कोर्टो है ना? कुर्तवा यह है, कुर्तवा। अरे, इहम ना यह यार। हाँ? हाँ, इनमें देखी। हे यार, देखा। इहम ना यह। लाओ दे, तब दे दे यही। हे! हाँ। सुन पहले। हाँ। हमार पैसा भा कहाँ? अरे। जब एहमे कपड़ा ना है, हाँ। तब का हमार पैसा? हम का जनी? सारे नके तहीं लीन होबे। सारे नके हम जानत ही। तोर बचपन का आदत गनाई है। सारे, तई बचपन में चोर रहे ना, यही खातिर। निकाल पैसे जल्दी। अच्छा, बचपन में चोर के ना रहा? तू ना रहा? हम रहा हो। नहीं। दुनिया ना रहा चोर बचपन में। सुन पहले, रहा हो, हाँ। लेकिन पैसवा दे दे, हमका जाए वो बाजारे काम है। अरे राजू, जब पैसा लेहे रहा भाई हम, तब देब ना, ना विश्वास होई। देख ला। हाँ। छियारी के है, बात बात पे जूता निकलवावत रहा था। सारे नहीं कि जूतम तई डल बेरे पैसे कि वही बात ना। थैली में। थैली में देख ला। देख ला। देखात नाई है। ओमें फोन आया यार। सारे नहीं के हम जानत ही, तई चोराए होबे, कतौ रखे होबे। जब कही दे ना चोरा ना है, मार दी, मैं कोचिंग खराब कर लो, जूतवा निकाल अपने, अब है मेरे मार ले भाई। सही सही बताओ, ली नहीं कि नहीं? ना ली है पैसा। फिर पूछत ही तोका। जब कहा तही पैसा ना ली नहीं, तब का हमरे गुस्सा लगवावा था। ते ना ली नहीं, सही सही बताओ। सारे नहीं के जब कपड़ा में नाई है हमरे पैसा, हाँ। ना टहल ली नहीं, हाँ। तो हमार पैसवा भवा का, हाँ? हम का जनी। वह देखवा, वह तोर मेहरारू तैयार हुई कहाँ जात बाटे? अरे, हमार मेहरारू कहाँ जाता तैयार हुई को? हमका तो लागत है वो नहीं है। बोला वो का, बोला। जा रहा हूँ। हाँ? हमार मेहरारू कहाँ जात है ये? उ सुनेस ना है, बा जात बाटे। अब चल पकड़ ओका पहले। चला। चल। ए, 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 रुको, रुको, रुको। हाँ। का भा? कहाँ? अरे, कहूँ ना है तो। तब कहाँ भागी जाता तैयार होके हार गया? कहाँ कहूँ ना जाता? हाँ? हाँ, कहूँ ना जाता हूँ? नहीं, नहीं। पूछ पहले बकायदे से। बकायदे बतावा, तू कहाँ जाता हूँ? जब इहे बात है, जात ही बजारे हम। बजारे? अरे बजारे का करे जाता हूँ? अरे जात ही, काम है कुछ। पूछ का करे जात ही? जात हूँ ये कल्लू चौराहा के मेला देखइ। नहीं, नहीं। हाँ। हम बजारे जात ही। तो बजारे का करे जाता तू, पहले बतावा एका। अरे का बताई, हमार बहुत खाए पिए के मन कहत रहन, चाट, चाउमीन वाउमीन, इज्जा पिज्जा, ये सब खाए जात ही। यह देखा। हाँ। पूछ पहले कहाँ से पैसा पाइनी। पैसा कहाँ पाऊ है? अरे, एमे पैसा वाली कौन बात है? पैसा अपने नैहर से ले आके रखे रहे हैं। अरे देखा, नैहरे पाइनी। कब तू नैहरवा गई रहू? अरे, जब गए रहे तब ही ले आके रखे ही हम। हाँ, बतावा, जब ये गई रही तब का रखे ही ने पैसे। तब का रखे हो पैसे? और का? अब सारी तोर चोरी पकड़ी गई। कहाँ से तै पैसा पाया? हम कहाँ पैसा पाए हैं? ससुर नहीं के तू पैसा पाया ना। हाँ। तू हमार पैसा चोराए के अपने मेहरारू के दे रहा। हाँ। और सही सही ओसी पूछ, पूछ जल्दी। पहले तो ई बताओ, हाँ। काल हम तोसी पैसा मांगत रहे हैं, हाँ, हाँ। तोरे एक्कौ नवा निकरबई नाहीं करे सा, आज तै कहाँ पैसा लेके जाते हैं बजारे? हाँ? अरे हमरे लगे पैसा रहन बताओ, तही नैहरे वाला पैसा रखे ही हम। तब काहे काल हमका देहे ना है? अच्छा, ई बताओ, हाँ। कै रुपये रखे हैं? 500 रुपया है, और कितना है? अरे बाप रे बाप! यह देखा। यह देखा। यह देखा। यह देखा। देखा? 500 रुपये तो हमरे जेबन चोरी भवा। बाबू 500 रुपया हेरान है बाबू के, और तू पैसा तू ही चुराए हो ना? नहीं, नहीं, हम उनके जेब में पैसा ना चुराए ही। एम्हे से चुराए हुए, एम्हे से। ना, हम चुराए नहीं, बताओ दे तो। हैं? सही से कहा तई पूछ लेना, टोका पीटे लागा, पहले पूछ मार के। हमार मूड खराब होता है, पहले बतावा। जब हम कही दिए हम पैसा अपने नैहरे से ले आके रखे ही, तो कैसे मान ले चुराए ही पैसा? सही से बताओ, पैसा कहाँ पाए हैं? बताया तो, नैहरे से ले आई हम। ससुर नहीं के ऐसा ना बताए। हाँ। ए, बताओ, बताओ, पैसा कहाँ पाए हैं? हाँ, बताओ जल्दी। बताओ, लख जी। फिर पूछ। आप ऐसा मानबू। बताओ पहले पैसा कहाँ पाए? हाँ। बबुए वाला पैसा हम ले आई। बबुए वाला पैसा चुराऊ है? हाँ, हाँ। यह देखा, हम तो परेशान होत रहे। और तू हमरे ऊपर नाम भी लगावा कर, तू बचपना ही चोर रहा। पहले ऐसी पैसा मांग। पैसा लावा। का करी जब तू हमका पैसा कबो, पैसा कौड़ी 1 रुपया देता ना है, का करी हम, कहाँ से ले आई जाई बतावा? चल एक काम कर। हाँ। रहा दे पैसा वैसा मांगे के। हाँ। चल पहले तै हमार कपड़ा पछाड़। नहीं, हम कपड़ा ना धोबे। कैसे ना धोबू? नहीं, हम ना धोब ना। कपड़ा जिन धो, बाद में कपड़ा के हाँ। पीछे हटा दा। हाँ। चला पहले खेत में रखा है धान, होई वाला है अनियार, अब रतिये के ढोए, चल पहले ढोवा ओका। ना, हम धान ना ढोबे। चलबो कि नहीं आए, बहन लागी मारे। अच्छा, रोवा जिन, ठीक है? हाँ, इनका खाए भी कुछ राबे न करे, तो बाबू कुर्ता में पैसे चुरा लिए, चला। चल लिया के। खाए भी नहीं तो घूर लगाई है, तब एक बार फिर। चला भरा, भरा जल्दी एका। चोट्टिनिया नहीं के पैसा चोरावे कह बस। भरा हम तू अच्छा, ये भरा। चोट्टिन, चोट्टिन जिन कहा, ठीक है? अब हाँ। बतावा, हाँ। तू बाप पूत इतना धान ना भर पाया है? काहे भर नहीं, तू नहीं खातू? हाँ, तू नहीं बाबू खातू? भरा, ये लेके जाइए। चला। का? लेके जाबू का ना है, पैसा चोराओ तू कोनो मजाक? ए, सुना पहले, पैसा चोराओ तू कोनो मजाल? इनका भर भर ले जाई दे। भर भर के? हाँ, तू भर भर ले जल्दी भरे, तू से ले जा बेटा। हाँ? भरवाई ले लग जाएंगे, अपने से भरत रहो लग जाएंगे। अच्छा, चला। रख, रख, ले जाबू ढेर, ढेर। ढेर, ढेर देते हैं राजू। हाँ, मजाक ना करा करा। अरे, पैसे चोराऊ यार, कोनो मजाक? और का? बस करा। बस करे? बस करा, दूसरा वाला। चला, डाउन कर जाए। ला, ला, ला। कहाँ जाए? दुआर लेके और कहाँ जाए? मजाक नहीं करो, जल्दी जल्दी आवा रखा। भराओ जल्दी जल्दी। जा। बतावा इनका पैसे कह दे चोरावे के। अब इनका पूरा चोरी निकल गया है ना। हाँ, पैसे चोरावे के बड़ी जल्दी चोरावत है। तो हमें गुस्सा लागे भाई, दुई कंटा मारे हम। हाँ। हाँ। हम तो सोची सारे नहीं के कहीं चोराए हैं। अरे राजू बाबू, तू हमार बाबू, तार पैसे थोड़ के चुराई हम। हाँ, सही कहा। हमसे तो भरे लाड नहीं। ले, ले, लाड, मुरोक लाड। ला। ले जा जल्दी, ई जिन करा, जा। याद रखे रहू बतिया। हाँ, चला जल्दी, जल्दी भाग जा, आवत होई। अब पल्लिये बटोरा, पल्ली देख चला। अरे ससुरवा, मौका मिली है रे, चल पहिले पूरा कमो करवाइ ले। हाँ? हाँ, खूब ढेर के जौन कपड़वा रखी है, हाँ। चल पहिले ओका पछरवाइ ले। एक काम करे, कहीं छोड़ दब। हाँ। चला पहिले पूरा काम करवावा। चल। ला, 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 कपड़ा। का करी? चला पछारे का? धोवा। कपड़ा का ना धोउ, इतना काम कराए रहे, बस बहुत है, ठीक है? अरे, कैसे ना पछारबू चोट्टिनिया हो? धमकी आवा, धमकी आवा। हाँ, और का, अगर ना पछारबू त ना, पूरा गाँव बताई देबे कि हमार पतोह चोट्टिन है। और का? हाँ। नहीं, बाबू। भगवती गाड़े, पता ना कौने मिट्टी के बना है। बाबू, ऐसे जिन करा। का वैसे ना करिया? दे पहले पूरा कपड़ा। ला कपड़ा और चला धोवा जल्दी से। चला। जबरदस्ती है कौनो, हाँ? और का, पैसा चोरा हूँ, 500 रुपये, कौनो मजाक? मन से काम की हूँ, एकदम बढ़िया से पछारू, चला। पछार देते, लेकिन केहू से कहे जिन, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, चला। एक चीज पाई गया है, अब चोरी के तो रुपये रटे यहाँ जैसे। जब तक 500 दिन यही चले कम से कम ना। और का? एक एक रुपये, एक दिन जा काम करा पहले। जा। बाबू, हाँ? मौका बहुत बढ़िया मिली है। हाँ। जब जब काम ना कराइए ना, हाँ। तब तब धमकियावा इनका, 500 रुपये वाली बात। सही कहत है। तो की काम करिए तब। एकदम सही। एक काम करा। हाँ। बोरिया ओरिया बाद में लेके चलब घरे। हाँ। तो चला देखी अच्छे से पछारा तहिन कि नहीं। हाँ, चला। आओ, चला। चला। बतावा ले, इनके से हम कपड़ा तली पछारी। का देखे, पाई यहाँ बात ना, पैसे इनके चुराइ ले ही। अब वही पैसा धमकी देता है हमका। आज तो कई ले रही, लेकिन आज के बाद इनका काम हम एको करी ने। पछारा, पछारा, बढ़िया से पछारा। तो से का करे आए हैं ये? देखा ही आई यही। कैसे अच्छे धुला साफ तू? करा, ठुक नहीं आई। काहे देखे ना आया का कपड़ा पछार क्यों की? नहीं, नहीं। कपड़ा पछार नहीं देखे हैं क्यों के? अरे, रख के का को साफ कई नोटू चौकी ए बाबू, होगी है। ए। का? यार, ये आओ पहले तू ही आवा। हाँ। आप बता। करा। देखते हैं, ये सब साफ के हैं चौकी ए, ओकी? पहले चौकी साफ करा। बाबू, अरे, कपड़ा चौकी ना, तू हम साफ कर दे, बताते हैं कैसे करते हैं, करे क्या? देखत हा बाबू, देखत हा, एकरे दीदा में डेरा ही नहीं आई है, काऊ कहत है, कहत है, "भाई, तुहुक साफ कर दे भाई।" ससुर नहीं के कुल तोहरे देन है, तू अपनी चूनी चढ़ा के रखे है इनका, सारे नहीं के। आगे फरमाइश पूरा करा इनका। इनका ना, हाँ। रोज दुई डंडा लगाया जात ना, ये सुधरी रही अपने आप। ए बुढ़ऊ, सुन ला, जब ना तब तू अपने बेटवा से हमका मारे भिड़वत रहत है, जब ना तब देखा ये कहत रहत है मारे, मारे, ये सुरता पाई गया तू। और का, अगर ना मारे तो सुधरबू कैसे, हाँ? और का? इनमें सुधरे वाली कौन बात है? अरे का करें? सुधरे वाली बहुत बड़ी बात है। का करें? तू कुछ करते ही नहीं हो, हमार काम कौनो करत हूँ? किस तरह काम? काम ना करे घरे के, सब दिन घरे काम कर चली आवत ही। घरे काम करत हूँ ना, हमार से नहीं करत हूँ। अजू करा। हाँ। बात करत तो ही काहे बड़बड़ात, तू से जात जाइए, सब कपड़ा उपड़ा हमार, कपड़ा उपड़ा हमार एकदम साफ के रहा करे, तब हम जानी। हाँ। हाँ, चला जल्दी पछारा। समय ना खराब करा, अभी बहुत काम हवे, बर्तन हाँ, हम उर्तन जानत ही। आज मौका पाए हैं, फायदा उठाई ले, जितना काम हमसे करवावे के करवाई ले। कल से अगर तू कौनो काम हमसे कहे ना, फिर अच्छा ना होए। आ तू जौने दिन गहरी नींद में सोवत रहबा ना, वो दिन गटइये दबाई दे, तहां निपुर जाबा। अरे राम रे, देखत है, देखत है? हाँ बाबू, तोर देखत है। मेहरारू, तोहरे सामने हमार गटई दबावे काट पे देखत है? हाँ, देखे हैं। सारे नहीं के कहीं ना अपने मन के कराए दिन है इनका। ते सारे इनका सुधारत नहीं है, ये अपने मन खोई गई हैं। सारे का बताई हम, तहिन हमके ना ताई पैसा हमार चोरवाए हैं इनसे। का अपने मन के होई गई यार? और का अपने मन खोई गई हो तू? मार के का सुधार पहले तई। चल। राजा पहले हाथ हो धोई नहीं तब मार जवान कंटा। का? हाँ, हाँ। पहले बताओ, हाँ। ढंग से काम करबे कि नहीं आए? किस ढंग से काम ना करी हम? हाँ? काम ना करी? ई पछारत की कपड़ा, हाँ। काहे बोलचाभर करे हैं? तू ही सही आया ना, कपड़ा हम अकेले पछारत रहे ना। हम समझ जाता है, लेकिन आज के बाद ढंग से हाँ। पूरा काम हो जाए घर दुआर ना। हाँ, हम ढंग से करब, हाँ। लेकिन हमका कुछ बोला जिन जाए, ठीक है? सही से रहू। हाँ। सही से रहू नहीं। हाँ, हाँ, सही से रहू। का देबा, अभी दे देबे कम है। चलो ठीक है, चलो बाबू, अब सही से रहू ना। हाँ, हाँ, सही से रहू, चल, चल। दुनिया के मेहरारू रहत ही एकदम घरे अच्छी तरह से, हाँ। उसे तू रहू। वैसे रहबे। हाँ, चलो ठीक है बाबू, चलो। चला, आओ चला।